भैया, मालिक गुरु, आपे मसनवा लइके आए। बाबा, बाबा, छोड़ा, हम जाते हैं, भाग। गोड़ मिल रे। हाय, हाय। अरे भैया, धीरे चला यार, कहाँ बाटे बाबा यार, नहीं, ये कहाँ लगे, सोत होत है। अरे हंसा जिन यार तू, या बाबा बाटे, बहुत ध्यान देता है बाबा। बाबा, बाबा, गढ़खोलन बाबा की जय हो, जय हो गढ़खोलन बाबा। बाबा, बाबा हो, ए बाबा, देखा यार भाई, बाबा बहुत बीमार चलता, बहुत हंसाता है, कहानी क्या है, देखा था खटिया उटिया पलट देता है। अरे यार। कहाँ लाया, कौन बाबा के लगे? बाबा, देखा बाबा। काम खराब कर देने यार, हमार नींद के। बाबा देखा, थामे ही नहीं तो वहीं जान ला, तुका वहीं तुरंत कर दे, जल्दी का देखा, थामे ही। बालक, अगरबत्ती लेस, अगरबत्ती लेस, लेस, लेस अगरबत्ती। जल्दी बाबा रेडी करा, बैठावा, कौन रुक जा। व्यवस्थित करा। अरे साला। बाबा पकड़, जल्दी थाम। अरे साले, तेरी नींदे में आका बे, साले भूत जरा में आया, अगरबत्ती ले, मैं तो वहीं, अब भाई उठा, उठा पटक नहीं है। बैठा, बैठा। साहब, साहब। भैया बैठा यार, बैठा यार, कहानी का भूत पकड़। कौन बाबा है ने? आप शैतान है, का लागत है बाबा? शैतान है। बाबा, बैठा होएगा। दे दे। ए मालिक, शांत हो जा मालिक, 2 मिनट के आया मालिक, हमने डीह पे आया मालिक, डीह पे बराबर बैठा। अब बाबा। देखा, देखा बाबा। नहीं, नहीं, नहीं। ओकर ला थाली है कि आगे ला। सो जाता, देखा था, यहाँ कस्टमर आया। अरे शांत रह रे। बाबा, बहुत हंसा शांत रह। बहुत हंसा था। अरे यार, ई देखा था चुड़ैल ये। कहाँ इनका छोड़ देते हैं? रात बिरात को तो कर इनका है। बाबा सोवत रहेन, एक बैग पता नहीं उठ के बैठ गए, हंसे लागे, हमरे पड़ा पड़ मारे लागे, तमाचा, तमाचा। ध्यान तो देना पउबे। बाबा, चुन्नी काट दी का? चुन्नी काटना ना, पहले इनका गोला खिंचावा। बंद करा था इनका ससुर का। हट। हट। अरे बाबा, कमजोर है लागत है। कमजोर ना है ना, बहुत ताकतदार है। एक सही शुक्र है। कौन बाबा है तू? अरे, बस। थोड़ी लग जाओ, बंद कर। अब भागा। भागा अब, कितना दम यहाँ तोरे, भागा अब। तेरी डाइनी की। बाबा देखा है का, जल्दी ठीक करा, का नहीं का हो, ये रात हराम कर दिया, सोवे ना देता है ये। बुलावा। कानी के एक बैग 12 बजे रात के। तोहरो नींद हराम बा, हमारा नींद हराम है ये। अरे भाई, इतना गजब के यार सपना देखत रहे। हम का देखत रहे ना, हम अपने मालवा से मिलत रहे यार। अरे बाबा, ये सब बात नहीं करा। बाबा, भैया, कुछ नाम उसी का? अरे वो सॉरी, सॉरी यार। अरे मतलब एक लड़की यार, ये बहुत खूबसूरत, ओसी मिलत रहे यार, पटक पलट दे यार, खटिवे हमार। यार, अपने सपनों में गोड़ मिजावत रहे, बहुत तगड़ा मगर खराब हो गया। कैसी मिजवावत रहे हमसे? हाँ? खटियो के ऊपर रखे रहे यार। शांत रहे साले, नहीं हम बता देते हैं, ठीक है ना? भागा यार झूमा। तोरे फूंके काम न चले अब। जा रे काली, काली महाकाली ब्रह्मा की बेटी, बजा दे दोनों हाथ से ताली। भूत हो, प्रेत हो, चुड़ैल हो, शैतान हो, मेरी मसान माता। घर कहाँ बा? घर बाबा, ये हमारे यहाँ चेन्नई पुरवा। चेन्नई पुरवा? हाँ, पश्चिम मिशन। देख माता, चेन्नई के पुरवा, इतनी समय, इतनी घड़ी से जाके देख, उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम, पश्चिम। इनके बाप का का नाम बा? चिंगारी दास बाबा। हाँ, अरे मतलब माँ बाप, इनके बाप एक्के बाप हैं। अच्छा, चिंगारी दास बाबा। हाँ, इनके बाप अलग हैं। जाके देख कितनी समय से चिंगारी दास के बेटा, देख भूत प्रेत चुड़ैल शैतान, निकाल फेंक, बराबर बेटा, निकाल के फेंक, बराबर बेटा, बराबर बेटा। बाबा बहुत हंसत का बात यही का देखा है कब बहुत माल धनी जितने माल पावत यहाँ उतने खिखिया खावत यहाँ। हंसत है वो, मारत हमका तमाचे, तमाचा मारत है। हाँ, मैं देखा, मैं इनका लाइन पे लइया देते हैं। हमकी फंसे लागत है। देख ना फिर, हाँ, तोसी फंसे तोका लाइन, हमका लाइन न मारे लागे तोसी। मंत्र दे, मंत्र दे। हाँ, दे, दे, दे। आय, हाय, हाय, तेरी चुड़ैल की डाइनी की छाई का नहीं। बाप के छह बोल। अरे, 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 हट। देखा कपुरवा बुते बाबा। अरे बुझ जाए त महिमा काम तमाम होइ जाए। हाँ। घटा वैसे करब्या, अरे बीरन चोरी आई रे ना। अजाई जवन गंगा जी कराया, आई कवन से नगरी आई रे ना। पहिले नामवई ना बोल्या, कवन गड़ू आई रे ना। जाऊ जाऊ दे गंगा ताऊ दे, कवन नसावई रे ना। बोल नाम ते डाइनी के छाई कराए, बाप के छाई, फट तेरी डाइनी छाई। ना बताओ। ना बताउबू? ना बोलबू? कायदे से ना रहबू? आय? का करे आया? कौन परेशानी तोका ई बालक तोका दीस जौन तू आया है एकरे ऊपर, आय? ई बोला? हमका बहुत नीक लागे। बहुत नीक लागे? जेन का नीक देखबू, ओही के ऊपर चली जाबू तू? आय? तोहरे चेला के ऊपर आओ। अच्छा, हमारे चेला के ऊपर आई है, जरा रुका, देखा ताई। आ तोहका दारू वही चढ़ाउब, ए मालिक मानी जात्या ना, आ जवन कहाब्या तोका देबै, आ तू आपन ठिकाना लेत्या ना। ए महाराज जवन जवन कहब्या, ओका हाजिर हम करब। ए मोरे मालिक आवई रे ना, ए मोरे गुरु आवई जऊ होया, आ सोने मोरे बतियाई रे ना। बराबर बेटा सुनेंगे, बराबर बेटा। ए गबा सुनी जऊ ना लेत्या, मोरे जबानी आई रे ना, मुहवा करिया जिन करया, ही दरबारवाई में ना। नहीं होगा बालक, नहीं होगा, काला मुंह नहीं होगा, अभी ये ठिकाना लेकर जाएगी। बराबर बेटा, बराबर बेटा। जाबू तू दौड़ के जाबू, हमरे महाराज अब आइए बाटे ना अभी पे। कहाँ गए हो? का बाबा? लोहबनिया यार, सब चीज खतम है यार। बाबा। कपुरवा आटे यार, लोहबनिया ना है। ए काली थाना वही मानाया, ए मोरे गुरु आवई रे नहा, ए मोरे गुरु आवई जो होया, आए ना कहीं थी जो ना लेते। बाबा, ए बाबा। मार माचिस। बाबा। बोल नहीं। तेरी टाइम। ढेर बीमारी है का है मन? बहुत बीमारी है। बालक अबे तू शांत रह बे, कुछ बोले ना, नहीं तो काम खराब हो जाए। हाँ। काम खराब होने दे। तेरी डाइनी की। बाबा के रहा नहीं? मर्दा रही लाई के बुझ रहा। अबे अउ बीमारी है? अबे अउ बीमारी है? बहुत बीमारी है, पूरे कहो तोरे घरे में जौन तोरे माई जी यहाँ थान उन पूजत यहाँ का आज एन्ने कावे में? हाँ, हाँ, पूजत रही बाबा। तो नहीं देख इनका बैठाइन यहाँ। लेकिन माई तो हमारे मर गए हैं, इंदार में कूद के, मतलब गिर गए हैं, मर गए हैं। अरे थानो तो पहले वो पूजत रही। हाँ, हाँ, पूजत रहे। हाँ, तब वो मर गए बाटी, अब ओकर पूजा ना पावत ये है। हाँ, हाँ। तब वो नहीं इनका धक पकड़े यहाँ। अच्छा। इनका तहूँ जात रहन दारू वारू के बहाना। हाँ। इन पाएन पैसा। हाँ। आ मालधनी उ एकल आया है चाप के। चाप के मालधनी? चाप के मालधनी लाया है, अब देखा इनका कैसे इनका हाल करी है। ई कहा बहुत अच्छे मौका पर हमरे लगे आए दे है। तबे लागत बाबा पेटवा फूलत है का होई? हाँ। क्या अपना पोरू देत इनका? समझ गया? अगर समझ ना आए होते तो। देखा उतारा बाबा। बीमारी इनका देख बाबा, पूरब पश्चिम उत्तर दक्षिण, कौनो भी बीमारी छुपी हो निकाल फेंक बराबर बेटा। एको बीमारी ना छूटे पावे बाबा, मुंह में करखा लग जाएगा, ना लागे पाए बेटा, ना लागे पाए करखा। हाँ, बोला जाबू कि नहीं जाबू तू? न जाब। उठ के बैठ रहे थे। बाबा, ता चेलवा सो गया था, हमका अरे निदान, हाँ, जानता है, देखा था, 12 बजे था लगभग ही आसपास होई, 12 बजे। हाँ बाबा, 12 बजे था, 12:30 हो गया। हाँ। तू जाबू कि ना जाबू? आय? Oh no! कहो भूत रानी, जाबू कि नहीं? आय? न जाब। न जाबू? मैं ना जाए बाबा, ई कैसे? आ तो अच्छा। बालक निंदासा है तू, जानता ही हम। शांति से बैठा, बस ज्यादा से ज्यादा 5 मिनट के और कसर है, मैं इनका ला देता ही लाइन पे, भाई तोरो काम है। डाला, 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 डाला। हाँ, वो डाले रहा है। ऐसे देखे रात का काम रहा है मैं। बाबा आया महाराज बाबा, देख्या, एको चुड़ैल, सोन चिरैया, ओन चिरैया सब लाए, अबकी इकट्ठा लाए दिहा बाबा। दो ठे चुनिया, चुन्नी जला देबे का? चुनिया ना जलाओ यार, देख। आ तोहका मनाई जाऊ लेबै, आ काली माई थाना वही रे ना मनमानी। आ तोहका अगर नाही मनबू, आ तोहका मारी के भगऊ। आ काली माई थाना वही रे ना, आ तोहका कपूरा वही चढ़वै, आ लेवांगी आई रे ना, आ दारू दुई पाएक देबै, अगर तू मानी जाबिउ ना। बराबर बेटा, मनबू कि नहीं? आय? न मनबू? बोलते ना है बाबा, ये तो। रुका भाई दे। मनबू कि ना मनबू? बोल। अगर मनबू तू नहीं, आ तोका मारी हम देहब, आ जूता चप्पल आवई रे ना। मानब, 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 मानब। आइयो लाइन पे। जूता चप्पलवा नामवा सुनते मान बाबा एकदम। अरे भाई, इनका भाई जुतिया है, देख करे रे। देखा बाबा का नाम का हुआ है? का करे बाबा, जादू मार देता। डील पे आया मालिक, अपन डील पे जितना बीमारी होए सब लइके जाया, बराबर लइके जाएगा बेटा। चला बतावा का का लेबू आ कैसे जाबू तू? एक शीशी दारू चाहे। ला दारू चढ़ा दी नहीं ले, पहले हम सरक दी नहीं, बिना हम जान रहे तू बिना पैरे वाला हमका खसी चाहिए। अरे बाबा, ये तो कैसे होए बिना पैरे? अरे यार, भूत आ मांगत है इसे। हाँ, ऐसा करब ना बाबा, खसी वाला है कि पैरवा काट के रख ले घर, खसी वाला दे दे। हाँ। वो न चले। हाँ। जौने के एको टांग न रहा, जियत खसी लेके आए। हाँ, हाँ, सब मिले, सब मिले महाराज, बताए रहा तू अपने मन के। इच्छा पूरी हुई। हाँ। लेकिन ई बिना पखना वाला मुर्गा चाहिए। हाँ, देब, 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 गो देब। और का? बता दे जौन हो इनके खर्चा। आओ, सब चीज ले आ, आ जमान हिप काट दे आ अबकी। तो का? और हमका कोरावत खसी चाही। अरे बाप रे बाबा, कोरावत। अरे सब मिले, सब मिले, तू शांत रहा, शांत। बाबा कोरावत है यार। अरे शांत रहा, हम ही ना। मंत्र मार के पैदा हो गए। हाँ, और बताओ, और कुछ नहीं चाहिए? केहू लेबे? अबे चाही। का लेबे? कितनी बा, कितना खाए? मुर्गा क अंडा चाही। हाँ, मुर्गा क अंडा तो मिलबे ही करत हो, ओकर देबे ही करब हम। मुर्गी के ना चले, मुर्गा के चले। हाँ, मुर्गा के चले, हाँ, मुर्गा के, मुर्गा। आई? मुर्गा? का बाबा यार? अरे, अरे, सब मिले, सब मिले, सब मिले। यहाँ का मुर्गा कहाँ अंडा दे यार? वैसे बात करता है बाबा। अरे दे यार। ये यहाँ का एकदम। चला, हाँ, शांत, शांत रहा यार, भूत आटे पे एक शांत कर दे, एकरे मन के इच्छा पूरी करे दे अभी। देखा, लेकिन वह हम कहते मुर्गा का अंडा कैसे दे, मुर्गा अंडा? हाँ, वो मिले। और बताओ का लेबे? बस। बस? अभी जमान काट दे हमारा आज। इतना मिले हमका। हमारे मुँह का काला ना होए चाहिए, इतना ध्यान नहीं रहे, जितना आरी बगली भूत प्रेत मुर्दा उर्दा होए, सबका जमान काट दे हा। सब काट दे, सब दे। इनके घरे में नजर ना आवे चाहिए। जा। इनके घरे में ठीक चींटी ना आया। मारा जौन तू सकल सूरत देख के आइए बाटे ना, मारा जमान काटे धड़धड़ाई के। बाबा। मोरी जा बनी आई रे ना, आ काटी जाऊ देत्या तू हूँ। बाबा। आपन हमार जवानी आई रे ना। बाबा। का नाम है? अरे नाम ना, तू जवानी काटा था, जवान काटा था। जवानी, जवानी करी है। अरे यार महाराज यार, तू बोला ना यार। मैं तो अब तू हियाँ बैठो झाई करा। अरे अबे भूत आटा यार, अब ओका कैसो तरीके मनाए यही। अरे मानी आए भाई, फिर भाई एक अलग भगाए दे, कत तो रह जाबे अपने गैर भाई के। ओका कहा मतलब ना, हम जवानी जवानी करता, हमका हाँ, जवान ओके काट दी, जवानी ना जवान। अब ओकरे भाषा आटे जवानी। उहे, उहे बाबा। तार का नाम है? ठीक है। तो हाय। इन्हें ऊपर ठेलबे का? ठेलम ना यार, इन्हें जवानी कटा दी। हमार भल्लू नाम है। भल्लू नाम है। हाँ। ए भल्लू के काट्या जवानी आई रे ना, हमारो जवानी आई तू काट्या, हाँ। आरी बगली मोर दवाई के जवनिया काट्या। हाँ। का नाम है तो अब हमारे बालक के जवनिया काट्या। ए, कहीं न काटा। काट दे। अरे, ई तो हमार बालक है। एका हम मूड़ी धइ के मरोड़ब। बाबा, हमको बेटी को लाओ, मार अरे, शांत रह यार, तो काली नहीं, हमको मार डाले। ए बाबा। हमको मार डाले बाबा। चेला रखे, डराई जाता। काली माई तो थान पुजवाई ना, बच। नहीं, हमने अरे, ऐसे नहीं आ कहत रहन कि मुर्गा अंडा ना देत। अरे, देत हा, हम कहती देत हा ना। एक महाराज है हम। हाँ, हाँ, चला, अब ना आया ना। जवनिया काटा। चला। जवनिया काटा तू। हमारे बालक के जवनिया काट्या तू हो ना। देखा बाबा। बालक जा उहे लावा तो, इनका उहे चिंगारी लावा, चिंगारी, चिंगारी। ये हमारा जवान। चिंगारी का करबे बाबा? हाँ भाई, इनका लोबान यार सुनका दिया भाई, जितना इनका भूत प्रेत है ना, सब लइ जाके बैठा के इनका ठिकाने लगा दी। अरे! अरे, कहाँ भैया? उनका बांट देवे यार। ये लाग गया एकदम। मंत्र मारन बाबा, वो पैदा होइए कि तुरंत? बतावत है तू। बाबा, इतनी शक्ति है, तू पैदा कर दिया तुरंत। चल, ले पकड़ा। दिखावे ना चाहते हैं। एका देखा बाबा, लोहबान पकड़ा। जवान वान काट दे। रच रच डाला एमा। मुट्ठी मुट्ठी। जितना होया सब ही धुआं साथे ही समाई जाए, तो काम लाई चलते ये जहाँ ठिकाने लगाऊगा, वहीं गया भाई तत्काल। चल के तो को बैठ रहे, ये राम बैठा। देखी जो नाही लेत्या, ए मोरे बाबा वा हो ना, ए मोरे गुरु आवई जो होया, आ देखी सुनी जो ना लेत्या, बाबा, चलो, अही में समाई जाऊ लेत्या। अबहीं देखा तू बाबा, अशांत करा बालक कैना, अबहीं शांति तू द्याहा, एनका ठिकाने लगावत बाटे, आ मोरे बालक वही हो ना, आ मोरे मालिक वही रे ना, ए मोरे गुरुआ वही रे ना, मुहवा में करिखा ना लगाया, मोरे गुरुआ वही हो ना। जा मेरे मसान बाबा, मुँह में करिखा ना लगाया मालिक, चंदन लगा दे मुँह में। उनका पकड़ ले नहीं। बालक शांत है भाई कुछ। उनका पकड़ ले नहीं, हल्का शरीर है, गिर पड़ेंगे, पकड़ ले। थामा इनका, हल्का शरीर है भाई। कहाँ लाया हो भाई? अरे, तोका कहूँ ना ला है बाबा। ये इतनी रतिया कहाँ हमका लाया? अरे बाबा, हैं, थोड़ा आ रहे हैं तो का बाबा, हम सो का भरन तो को कुछ ना यार, इनका ठिकाने लगा दे यार, नहीं तो भाई हमारे तूने ये परेशान करी। शांत रहा। हमका के हैं लंडूरा बंडूरा? हम? ना गुरु है, मैं तो चेला ही। अकेला है, चेला है। चेला वही, वही, वही। अरे तोका झरावे ला रहे हैं थोड़ा। इतनी रतिया कहीं? आऊ का तू सोवत रहा, तोरे ऊपर वो आई गया, भूत आई गया। चला भैया। का? नाम हमारे जानता है ना? हाँ बाबा, जानते गढ़खोलन बाबा आपका। हाँ। हाँ। अरे भाई। का करा जाए बाबा, चलिए फिर ओका। लावा यार, दे तई माल पानी दे यार, इनका ठिकाने लगाई यार। लावा। बाबा, माल पानी तो भाई रात ही ना ला पाए, ले ले हाँ बादी में। सुबेरे हमका चाहिए यार। हाँ, हाँ बाबा, सुबेरे दे दे, 12 बजे रात की जाना। इनका बताओ, ठिकाने लगाई कि ना लगाई? अब यार भाई, फिर तोरे लगे समाज ही है। ना, एक बाबा तुरंत ठिकाने लगा दे, हम साथे साथ चलते हैं। जानता है, जोन हो तोरे व्यवस्था हो भाई, कह दे इनका ठिकाने लगा दे। ठीक है। ओके बाद जोन भी मांगी है कि हम दे दे पूरे तोका, जानता है, खर्चा बर्चा। सब चीज का लगा दे। चला, चली? चल, लोहबनिया दे यार। ले नहीं, ले नहीं, डरा मत। इनका बाबा यहीं रख दी। मालिक शांत से। बैठा दे। हाँ? मालिक महाराज शांत से, चला। इनका यहीं बैठावा। हमका का भा, कुछ ना भा। हाँ, तू बैठा रहा। बैठा रहा। बैठा रहा। बैठे रहा, बस 2 मिनट में आवत है। हाँ। बाबा? बालक, इनका ही ठे शांत करा देते हैं, बस ही ठे पहुँच गई बाटे। बाबा कहाँ ही आया? बाबा देखा बा। कौनी जगह आई बाबा? ए बाबा, ए बाबा। इतना इलाका आटे ही शमशान घाट समझले, हियाँ बहुत बाबा। हाँ। हाँ, हाँ। अबे देखा ताजी लहास जली है। अभी वाह ताजी लहास कान के जला हाँ बाबा। हियाँ हमारा गणिये फाटत है, ये देखा था कंठी माला पहन लिए थे। बाबा हम तो हमारे बहुत डर लागत है, हमारा गणिये दग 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 कांपत गया है। थोड़ा हल्का हल्का दूरी में रहा। हाँ, हाँ। ए मेरे मालिक आवई तू जाया, बाबा देख, अलई के जाया तू हूँ सब, आपै बेमरी आई रे नहा। आई जाया तू, ए बाबा जाया तू लइके, मोरे गुरु आवई रे ना। खत्म। बाबा, बाबा देखा हमार जात। ए गुरुआ पे मसनवा लइके जाया। मालिक गुरु आप मसनवा लइके जाया। बाबा, बाबा छोड़ा, आप जाते, जाते। आप लइके जाया महाराज। लइके जाया अपने। जाया महाराज। महाराज। बाबा। ए बाबा। बता दी। जा भगावा, हटावा, जा, हटावा जल्दी बाबा। ठिकाना लइ ल्या। हाँ, हाँ, ठिकाना लइ ल्या। बाबा, हटावा जल्दी। महाराज, ठिकाना लइ ल्या। हाँ, हटावा बाबा। लइ ल्या। बाबा। जय महाराज। अरे बाबा। गाँड़ फटी लखनऊ दिखान, जान बची तो लाखों पाए, भाग रे।